अरे जानते हैं सरपंच जी? हाँ। एक दिन हो गड़िया में लात मार चली जइहीं। उहै आजकल जमाना में होता ही भी है। कहाँ चली जइहीं ससुर, कहाँ चली जइहीं? हमरे साइकिल लगे चले। का ते ज्यादा जिन बोल, कहा ते जुल्फी उचार देब तहार हम। अब आए हथवा देखाउबा ना, हथवा तोड़ देब बुढ़ाई दे, यहू जान ले। देख ले, देख ले, देख, एक सहूर बा सारन के धान के, इन्हें पैदा कही बाटी, देख ले कैसे बोलता है। बिट्टी रे, ए बिट्टी, का करत हइन इन्हन? का भाई, के सन्नाटा ये फारत हा? बाबू कहाँ गएन? बाबू के देखा, सुबेरो नहाए धोए के सेंट वेंट लगाए के गएन, हमें बतउबो नाहीं किहेन। तोका पता ना अब कहाँ गएन, कहाँ नाहीं? हमें नाहीं बताएन, हमें खुद नाहीं पूछे हम। ते पूछबे नाहीं करी। का भा भैया, का बात है? हमारे साथ उठ चली हो का? नाहीं भाई, तू जानत है ना, हम 3 बजे रात के उठ जाए थी। 3 बजे उठत ना, बाबू कहाँ बाटेन? हम, बाबू कहाँ बाटेन? हाँ। बाबू ना, उ छत पे सोवत हन। तो छत पे सोवत हन, जा बुला लिया बा। नाही भैया, बाबू पता न कहाँ गए, हम जानबे ना करी। हे, त कहाँ सब धज गयन गाँव गोरी? कहाँ गयन बिट्टी? हाँ, वही गयन, हम देखे हैं। अच्छा बिट्टी, एक बात पूछे? पूछे। काहे तोरे गला में रसगुल्ला टांगा बाटे? देख ला भाई, ये देख ला। लात मारा पट से, लाग बुकरे। भैया देखा, जैसे छेनो उजर का ना होते ही टांगा रहत है, वैसे वैसे टांगा बाटे। हाँ, रसगुल्ला कर गया। चल से। खा ले, खा ले। छी। चुप रहो, चुप रहो। सरवा कन खेत बनाए दे बाबू, पता न कहाँ बेहन डाले के बा। अब पता न कितना डाले जे, कितना ना डाले जे, हमें तो मालूम ही नहीं आई बे। हे भाई, ये एक काम कर ना, जवन आरे बगल खेत बाटे ना, पूरा डाल दे, तब बाबू तो उसी से खुश हो जाए, तब उसे गिफ्ट दे। हाँ, गिफ्ट दे इनको सबके। कौन गिफ्ट मिले? पता ना। भैया, अरे, जब पढ़ाई ले आ गए ना, केहू बचावे नहीं आवे जब हमका सही के। हाँ, वैसे हमसे का करे बचावे आई। और का? तो देख जरबे क्या तू हरदम आई। हाँ, मोटुआ के जरत होइत ना, आज इतना मोटाई खाती ना भा होता। तबे दुबराइन के हम 5 किलो। भले। हाँ, दुबरा का इतना राठा हो गया है। देखत ना ये हुआ हवा मुड़ जाबे। और जातन के हर के बा। भैया हो हे। पीछे, पीछे मत बोल के बताए ते ही बीच में। पहले सुन ले ना, जहाँ देखा कर हवा आवत रहे ना, देवाली में पकड़ चपक जा कर। आ गया हो तू? हाँ। देवाली की बात करता हूँ, तुरंत लड़ जाए भूई। हाँ, सही बात है। चले ठीक, जा हेरा खतंगा होई। ठीक हाँ, बाटे। जा। तब कहा थी बोल जिन फालतू के। हाँ, 50 मुँह लेके ना। चला भाई, ये जानता है। चल ठीक, तुम जो काम कर, हमसे ज्यादा हेर के लेके आई थी। हाँ, से चाहू जा, पचाहू। हाँ। हाँ, जा भैया। आवा रानी, आवा, बढ़िया बा। हाँ, आवत ही, चला। रानी, तू इतना सुंदर बाटू ना, सही में तोहरी के नाई मेहरारू ना अपने पूरी जिंदगी में ना देखे ही है। हमहू तोहरी के नाई कबो जिंदगी में ना देखे, तोहरी केस बुढ़ापा। हम बहुत निक हई ने। हाँ, निक तो हबे की लिया के चलत हा। जब तोहार बेटवा कुछ बोले ही, तब का करबा? बेटवा ससुर के होथन, बेटवा मालिक है, हम मालिक है घरे के। नहीं, पता लग पीछे रह जा, बेटवा बोलत रहे तो। बेटवा ससुर हम ना कड़िया के ना बैठाए देबे, मेहरारू, जौन बुढ़ाई दाई मेहरारू लागे हम हिम्मत रखत है, उनका संग ना मार पे आओ। चला ठीक, वो तो देखत है कितना तोहरे पावर बा, कितना नाई। केहू भी अगर बोल देन हमरे तोहरे बीच में, जान लो, लहास गिर जाए, लहास। चला ठीक बा, देखी थे। हाँ, अगर न लहास गिराए तो बताओ, तू बिल्कुल जिन डरा, तू जानता हूँ आजू बाद से हमरे घरे के मालकिन रहबू, तोहका चाबी ताला मिल जाए, अपन हुकुम चलाओ तू घरे, ठीक बा? उहे तो हम चाहता ही यही। हाँ, चला। अगर तोहार बेटवा अगर कुछ बोले न, बुढ़ऊ तोहका हम मार खेद देब, तोहरे लड़कियों के मार खेद देब, तुहू के मार खेद देब। नाहीं रानी, ऐसन होइ न पाए। हाँ, ऐसन चला। बिल्कुल ना होए देबे हम। हाँ, हो जिन दी है। हाँ, आवा। चला। आवा, आवा रानी, आवा, घरे पहुँच गई बाटी, बैठे तू। हम तो कहीं सोफा पे हमका बैठा हुआ, खटिया बैठा हुआ कहाँ। अरे, गाँव देसी खटिया के मजा अलगहा ही है, ही है। तो देखत है कितना मजा मिले। बिटिया, ए बिटिया, कहाँ हुआ बताओ? का हुआ है बाबू? गोड़ धइल तऊ। अरे भौजी आ गइन भैया खातिर। भौजी ना पागल, तहार माई यही नहीं। माई तो मर गई। माई मर गई, हमहू पता माई मर गई, हम दूसर बियाह के यही है। बुढ़ाई दाई दूसर बियाह करत हा? हाँ, गोड़ धरा पहले हम माई ना के। धरब, हम ना धरब गोड़ ओड़। काहे के? ठेंग धरब, हम ना धरब। हम बराते लिए गए। अरे पागलो, बराते वाला थोड़ी सिस्टम रहा, मंदिर में वैसे कहीं ला यही है। बोले के सहूर ना ने, कैसे बाप से बोल जाता, गोड़ धरा। ना धरब। काहे ना धरबू? हमार धरला तब तोहार धरी। हे, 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 मेहरारू समझ अगर जवान लड़ाई बोलबू तो ना मारब कहियो कन बोझा सा साठ हो जाए भाई, था सही के। आ यहू है। गोड़ धरी है तहार? और का? हाँ, अब किस बाबू बहुत, अरे भौजी आई गयो। हाँ, भौजी आई गई। किस भौजी रे, हे, किस भौजी? भैया खातिर भौजी लाई है ना? हाँ। अब आए वही भाई खातिर भौजी, हमार मेहरारू अहिन, तहार माई अहिन। माई त मर गई ना अपन ना। अरे मर गए, दूसर हम बियाह केहे ही, पगलेट तो हम पगलेटे पैदा भई है। अच्छा हे बाबू, लेकिन बराते काहे ना लिया गया? तो पगलो तोहका सही बराते लिया जाबे, मंदिर में बियाह केहे है। जहाँ सही न कहूँ छोड़ दे, हमका सब लिया चला बराते। और का? ज्यादा दिमाग नहीं लगाओ जा, ठीक बा? सुना, तू सब जा, जा ना, दाल भरी पूड़ी बनावा और ओकरे बाद बखीर बनावा, मीठी वाली बखीर, दूध डाई के, तो आज जौन है, ये माई जौन है, खइहैं। अच्छा हे बाबू, अब कौन टेंशन, अब तो माई आ गई ना, हमका सब बना खिया। उठा माई, जा हमसे बैठी। ए, हम का करे बनाई? अब बुढ़ऊ तो बता ना, छेकड़ा लड़के पैदा कर दीन हा, अब हम बने खियाओ, हम ना बने खिए, पर बता देता ही। हे, हे करियंड माई, तो ना बने खियाओ। बोले के सहूर सीख ले, हम तोर माई अही। माई अही, निपोरा माई हो। हे, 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 ज्यादा बोल जिन। हरख ले। अब देखा तू गुस्सा जिन, पांचे लड़के हैं, तीन बेटिए बाटे हैं, दो बेटवा हमारे बाटे हैं, पांच लड़के बाटे हैं, सब खाना वाना बनाई हैं, टेंशन जिन ला, ए। हाँ, जा तो हम बना के लेके आओ खाना। ए बाबू, चाहे ना दुनिया इधर से उधर हो जाए, हम खाना ना बनाउब, ना बनाउब, माई बनाई आई, मने। अच्छा, तै हमार है जौन है, मझिलकी बेटी बना, तै बनाबी ना बिटिया? हम ना बनाउब। हाँ? ना बनाउब। हाँ। हे, माई बाबू, हे, हाँ? देखा करियंड माई जाई, जाई ना अपने बने खाई, समझा? ये देखा बुढ़ऊ, हम छोड़ के चली जात, बता दे, ई छेकड़ा लड़के के बीच में हम ना रहब, बता देता ही। हे, ज्यादा बोल जिन कहा था, ये बोलबी ना जौन रभाए लागे हाथ ना सही हो जाबू। हथवा का देखावत हा? चल, अच्छा, जा, जा, तो अंदर चला रानी, हम तोहका बना खियावत है। चल, जा, जा, भाग यहाँ से, हट गया आगे सामने से। बाबू, हम ऐसे देखे ना है। हमका से कबो बने ना खिया, मेहर आई ओके बने खियावत हा। अच्छा, कब उन्हन कब जाबू? हे दीदी, हे, चुप रहो, अबे बाबू खाना बनाई ना, भदेली उठा के भाग ले जाए। जब पता है ना, जब बाबू खाना बना के रखी, जैसे उनका नजर इधर उधर होए ना, तीनों मिली कुल लेके हाँ। तो ओका से बाबू को भाट भाग, हट जा, हट जा, आखिर सामने सर तो हन। बाबू पा लागी, बाबू पा लागी। हट जा, कहा था। हे मौसी पा लागी। हट जाओ, कहा था, बस है, ओका से ना बताओ हम। बुढ़ऊ, तू अपने लड़के के संस्कार ना दीने हा। तो रानी चला, तो काम बने खियाओ, तो चला। हाँ, चला। आवा। बाबू, हे बाबू। अरे बाबू, कहाँ बाटा हो? आई नहीं, हम काम में लागत है फिन। तो बिट्टी उट्टी बतावत रहे नी। थक गई भाई, ये जानता है हम एकदम हेरत हेरत उनका। थक काहे देखत है, पसीने मूड़े पे चढ़ गई मार। का रे, का नटाई फारत है तो है ना? अरे बाबू, तो वैसे बनाई शेर तई है, खेत पूरा भर देने बहनी, खेत बना के एकदम। तो बनाए के भर दे बाटे तो छीट दो तो बहनी है। हमरे छीटे आओ तो बोला इतने बा हेर बताओ तो, हाँ? तो का हुआ ससुर तो कसा है के? हमारे सिर्फ खाए आवत बस। बाबू, तू गाँव जाके मौजे तो हमें का काम करे के? हमसे बेहन खेत बनाई दे या बेहन नहीं डाले जाए हमसे। तो छेड़ देउ तो हमू का, हमू डिग्री करे के बा, कलेक्टरी करे के बाटे, ये लिखे के बाटे, एक धान इहे धरा, एक धान उहे धरा। हाँ, के बोरा हिंडालब, के बोरा हिंडालब, हमें से नहीं मालूम है, ठीक है कि नहीं? लखत हन बाबू आवे तब होए, बाबू न रही तब कैसे करत जाबा? बाबू न रहे हम थोड़ी करबे, बताओ तो। ना करिए ससुर, खाली घूम घूम टहरत जाबा तू सब। ए, गरम गरमत बहुत तेज। पंखा चला रहे हो तू? पंखवा कहाँ? कहो बाबू। हाँ? एकदम बहुत सही काम कीने है। बाबू, तू बहुत बढ़िया है मनई है तू। हमार निक्का बाबू है। का भा तोहन का भा? बाबू, तोहरे पर दिल आई हमार सबके। अरे ससुर का पगला ना तोहन का भा, बतिये का है? हमारे बिदे मेहरारू लेके आई है। तोका बिदे ना, हमका बिदे लेके आए हैं बाबू। ससुर, देख तो कितना मोटा है, कितना पातर है इनो। अरे मोट पातर से कुछ नहीं होता है ये। हमार मेहरारू हन जानते कि नहीं आते? हमार हन बताए तो ही है। तोर हन? हमार हन। ले, ले तोर हन तो। हाँ, तोर हन। अरे हे सारे, हे, हे, रुक। रुक ससुर, न तहार मेहरारू है, न इनका मेहरारू है। मेहरारू हमार है, तहार माई है, गोड़ धर। हमार माई हइन है? माई तोर है, हम बियाह कइले ही, गोड़ धर तो ना। माई हमार ना हो, हमार मेहरारू है, बताए तही। अरे ससुर, उल्टा जिन बोला, कहते फिर कन्वर्टो सार के तो तोहार हम। तो 2 दिन, 3 दिन शादी कइ के नौटंकी फानता हरदम है। नौटंकी का, तहार माई मर गए ससुर कई, अकेले जौन है बहरे सोम डर लागत हमें, सियार दुआर आवत है। अब जौन है तहार माई रही साथे रहबे, सियार दुआर रही लड़ लेबे हम। बाबू हमसे बुढ़ान चला जाते, हमार सब ना देखे, तू अपने देखा था है। अरे ससुर बे, कहाँ बुढ़ान जाता है? मान लो होए बियाह तहार से के अरे आगे तू पीछे। ना कमाई कमाई बियाह कइले। तू बोला जिन बिल्कुल बे। बोला ससुर आई है इनका तो मेहरारू बनत है हो बे, हम आज बियाह कइले देखा आया। बाबू, चाहे जौन हो, चाहे तू बियाह किनो, चाहे जौन हो, ओसी में बिल्कुल ना मतलब बा। मेहरारू हमार है। कहा था जबरदस्ती ये बतिया बेटवा कहा था हम, हमार लठिया ससुर के ना देखाते जब मारे के रहत है अम्माई। भैया तू जबरदस्ती जब बतिया हमार मेहरारू है, ठीक है कि नहीं? ए ससुर बा, हे, के संपाता है तुम्हारे? हाँ? संपाति नहीं आई है, बतावत है। माई है, माई का तो हन, माई का? कवन माई बतावत है? 50 माई हो हमार पूरे गाँव भर के, ले जाओ तो। अरे ससुर ने तो लियाई आई ही, हम लियाई ही ने, तू लियाया है? अरे बुढ़ऊ, तोरे जवानी परपरान रही है, हमसे बियाह कैली नहीं, देखा तो दू दू ठो बेटवा तोहर साँड़े से लड़त है ना, तोहरे शर्म ना लागत? हे। अरे तू करेजा बोला जिन बिल्कुल। हे, माई ससुर करेजा बोलता पागल सारे। कवन माई? कहा था ज्यादा दिमाग जिन दौड़ाओ, अब तुहन जा काम कर। बाबू, तू एकदम पगला गया है का? हाँ, हाँ, पगला गया ससुर, ज्यादा बोले जाबा ना, घरे से निकाल दे तोका से, पूरा अपने मेहरारू के नाम कर देबे जगह जमीन, ये जान ली है। जाते सरपंच के लिया के आई थी। जा लेके आओ सरपंच के। बकायदे सब पे देखा, पूरा पंचायत बटोरी पूरा। हाँ, बकायदे बटोरा से। पंचायत ससुर। चल भैया। चल। हाथ गया, जा। सरपंच जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार सरपंच जी। नमस्कार, और का हाल बा? सब ठीक बा, आपन बतावा। हमार तो ठीक ही ठाक बा। हाँ, तहार ठीक रहबे करत है। हमार हाल एकदम बिल्कुल ना ठीक बा, जानते हैं सरपंच जी। काहे के? बहुत बड़ी समस्या आई हमरे घरे। अरे, कितनी बड़ी समस्या आई है? समस्या ऐसन बात बाटे ने, हमरे बाबू नई मेहरारू लाई दीन है अपने बिते। सही में? हाँ। ए, पगलाई गए तोहर बाबू। हमरे तेरी शादी कइ देहेन। हमरे बाबू ने पगलाई गए, जनता हमसे देखा था, सयान हो चला जाए, पड़वा हो गया ही नहीं, लेकिन हमारे सब ध्यान में सब ऊपर ना, अपने ऊपर ध्यान देहेन बस। अरे, इतना बेशरम है ना। बेशरम कहा था, कहा था तोहार माई अहिन है, आई अहिन तो। अरे, उनके अगर नान नान लड़कियां होते, मेहरारू खतम भई होत, लौते न लड़किया के सेवा करत, सब बड़ा बड़ा खुदे ही है, बियाह शादी करे ले, तू सब अपन बियाह करत है। वही समझते ना सर हमरे बाबू। अबे 10 दिन मेहमान हन, ज्यादा दिन न होई हो। हाँ, सही जौन ऐसे कहता। पकड़े हन धारा। बुढ़ाई गया है, लेकिन वह छठियान हन बियाह बदे। बियाह कई को लेके आए, छठियान ना आई हन। लेके आए, मतलब छठियान तब लेके आए हैं। अच्छा, हाँ, सही कहता। उनके दिमाग में वही चलता, हमरे मेहरारू रहे, पतोह हुआ में चाहे एक्को जनी आवे। जब लेके आए ना हम पे, हम तो देखे, सोचे हमारे भी लेके आए हैं, लेकिन ना, कहे तो हमार मेहरारू है, तो तोहर माई यहीन। जब बुढ़ापा लेके आए, लड़के सोचबे करी हमार पतोह, हमार मेहरारू है, इनकर पतोह है, तो सोचबे करे। एकदम जानते, एकदम खुश हो गए एकदम। आय अल्लाह, केका ना खुशी होए, मेहरारू पाए, सब खुशी होए। हमार मेहरारू आई की बाटे। हाँ, दुइ जने खुश भरा होबे। हाँ, हम सोचे अब की, लड्डू फूट गिरा है। अब की हम सोचे जाब जानता है, गड्ढा उड्ढा कतौ नहाए वहाए लेबै। अब की? हाँ। चला ठीक बा। कुछ ना, आप चला इन्हें सरपंच जी जानते हैं मेरे घरे, ओकर करें। न्याय कराई। नहीं। भैया, तू यार बौखला के अब देख के अपन मेहरारू। बौखला नहीं कि दिमागवा काम ना करत बाबू, इसका दिन भाई ये। का बताई भैया, हमारा वही नहीं हाथ बा। का निकले तो कुछ समझे में ना आई आवत। सरपंच जी। हाँ। तब चलें जानते हैं ना? चला। जो न्याय है, न्याय करें। चला देखा सही, पहले पूछा जाए, समझा जाए भाई, ऐसन काहे करता है? ना। नहीं, नहीं, समझावे उनका जबरदस्ती। ना, अगर हम सनक गए ना तो बाबू के चीन्हे फीने में के हन के ना है। यही पहले किन होता ना चीन्हे होता, दूसर किन नहीं ना, तीसर किन ना करते ना। हाँ, या तो नहीं रही तो हम ही रहब आपकी। हाँ, आपकी यही होबे करे। हाँ, चला तू। आवा। अरे, यस पगलान हत गया, हमरे घर में चलता है। देखा सरपंच जी, हमार दिमागवा काम ना करते, अच्छे 1%। मतलब, हम अपने घरे में जाबन करी, कुछ कपड़ो लत्तन पहन, जैसे बाटी से चला चली भाग के। अरे, चला घर का कपड़ा उपड़ा जिन पहने, हमार पहले समस्या दूर करे। ऐसे चली? हाँ, ऐसे चला। चला, चला, फिर इतना पगलान है, घर ना चिन्ह पावत है, चला फिर। भुला गए कुल। चला, फैसला अब कही दी। आओ सरपंच जी, बैठे खटिए पे तो। हाँ, बैठत है। बोला अपने बाबू के? अरे, बोलौबन कैसे फैसला होए? बाबू, ए बाबू, ए बाबू, कहाँ बाटा? अरे हे रामलाल, सुनात नाहीं का तोका? का रे हे ससुरो, हे केस नाम लेके बुलावता है रे? 15 दाईं बुलावत तो हम बुलावे के चिल्लावे के, ना सुनात तोका, बहिर हो गया का? जवान तमाचा लगे, बच्चा ना भय ना, बेहोश हो जाबा ससुर। तो बेहोश करा, हमका बतावा दे तोका बुढ़ाई दिया है। बाबू, तू अंग्रेजी जिन बोला, कहा थे सरपंच बोला के लेके आई, तोहार सुलह हो जाए अब भाई। हाँ, बुलाए रहे, बड़का मंत्री हैं का, सरपंच हैं तो? बतावा, का करे आई है? का करे आई है? का उतना गाँव भरे में बेइज्जती करावता है, बुढ़ाई यहाँ बियाह करता है। तो तोहार बेइज्जती होता है ये? काहे न होए? हमरे गाँव की बात है, कहीं नहीं प्रधान गाँव की बात है। देखा, हम बुढ़ापा है ही है, हमार बियाह करे के मन करे, हम बियाह कर ले, तो हम नेतागिरी क्यों करत जिन जा? नेतागिरी बताई बात, साफ थोड़ा सुथरा होत बा। नेतागिरी ना होत बा। ई उमर है तोहार बियाह करे के, बेटवा बियाह ले भा हन, बेचारे घूमत हन, ओका ना बियाह कर देता है। अरे बेटो बियाह होए आराम से, दुकान इनके से दुकान हो जाए। इतना हमार से देखत है, होई उमर तो करबे। अरे ससुर और साँड़ होइ जात जाता ना है। साँड़? सहूर, बेहन डाल सहूर नहीं बाटे, मेहरारू संभाल ले जाबा। हैं? भाई, ये देख, का कहा देन बाबू? बाबू, अगर अंग्रेजी ज्यादा है तो है ना, तहार अंग्रेजी पूरी निकाल दे, ठीक है? आई है शादी का दूसर। आई है। ज्यादा बोली आवत है। आई है नहीं। लड़कियन सीधे पर जात है ना, खूब बियाह करता बुढ़ाई दे है, ये जान ला। का भाई? ये नहीं बियाह कीने है? हाँ, नहीं, नहीं, तू कहाँ चलियो बहरे? तू ही तो बोलाया है। हम कहाँ बोलाए है तोहई? यार, पुरनियो तोहे लाजो नाहीं लागत बा, ये तोरे पतोह लाए यहिन, इनसे बियाह कीने है। मतलब जरत हाथ गया, नई उमर के लड़की मिली की बाटे तो जरत हाथ गया ना? ये जरत नाहीं नहीं। तोहरे सहुरवा सब कहे बा, जहाँ लेके जाबा, जे देखे कहे, "अपन पतोह लेके आवत है।" यही कहे, केउ न कहे, "मेहरारू लेके आवत है।" हम कतौ ले जाबे नहीं करबे, घरे में रहिहैं, अपन अंदरे ताला मार रहा है में, ताला मार रहा है हमेशा घरे में। अरे जानते हैं सरपंच जी, हाँ। एक दिन हो गड़िया में लात मार चली जइहैं। उहै आजकल जमाना में होता ही भी है। कहाँ चली जइहैं ससुर, कहाँ चली जइहैं? हमरे साइकिल लगे चले। कहा ते ज्यादा जिन बोल, कहा ते जुल्फी उचार देब तहार हम। अब आए हथवा देखाउबा ना, हथवा तोड़ देब बुढ़ाई दे, यो जान ले। देख ले, देख ले, देख, ये सहूर बा सारन के धान के, इन्हें पैदा कही बाटी, देख ले कैसे बोलता है। ये सहुरवा तहार निक होते त ना बोलते हैं लड़के हैं। ना बोलते। आज सहुरवा अपन खराब किना बुढ़ाई दे तो लड़के बोलत हैं। हाँ, बताओ कि अभी ने तू है का, बताओ बस, सीधी बात। यह पूछे आए कि तू लड़कियों के बियाह काहे नहीं करता? अपन बहुत अदकुआना तीन दाई कैली है। तो का करिए सारे हम बियाह का कि खुल्ला साँड़ घूमे? आए तो हम खुल्ला साँड़ घूमे? हम काहे घूमी? हम जिम्मेदार घरे का ही है, मेहरारू नहीं है। मान लो खाना साना दइहैं, मैं समय से नहवाई धोवाई है, ओकर बाद रात के जो ना लिलगहा आवत है दुआरे, डर लागत है मैं अकेले सोए में। अगर पतोहिए आए तो ना तोहका खाना पीना दे समय से? दइहैं ससुर लेके पड़ा रहा चाहिए सब, ये सब खाना देवाई है। देखा था चोनिया रस मुँह इनका सब देख लिया, सारे बहने लखा था बियाह हो जाए। ऐसा कमात धमात ना होई तब बियाह ना करते हैं ना हो। आई हद गए में। तू ज्यादा हमरे घर बारे में जानता हूँ 10 दिन में एक बाद। काहे ना जाना? पता न कौन मेहरारू है ने, पता न एकरे साथ कैसे चली आइन। ए ससुर हे, माई से बात कही जात है, माई है तोहार। बाबू, अब सब जिन बोल, हमार माई नहीं, ठीक है कि नहीं आई? तहार माई है, तहार। हाँ, अबहीं लड़कियन सही कहेन। सरपंच, तू कहते खोपड़ी जिन सनकावा, तो है ना, ना, सारा कलाकारी करत है यहाँ। हम कौनो कलाकारी नहीं करत ही, ऐसन काम कीने है, कुछ सब कहा ही पड़त है। का भा बाबू, किस बार मनई जुटा है? एक एकर माई हिन बताए तू सब। बताए के एकर माई हिन? हाँ। एंकर माई हिन। हे रे हे, तो ज्यादा उल्टा सीधा बोलबी, बाबू के माई है। हाँ, देखा, लड़के ना कहत हन, बेटी ने तोहार ये कहत हन, तोहार माई है, तू मेहरारू कहत है। माई है, तो हम माई है, हमार मेहरारू है नहीं। ए मोटका, हमार माई बनी, हमार माई जवन रही ना, वो ठीक रही नहीं, बावन शादी करता है ना, एको दिन तोहार नटई चाप देत ना केहू, तबे ठीक रहा। का बुढ़ऊ, तोहार ऐसे ऐसे लड़कियां हैं ना, ऐसे ऐसे बात बोलता है। अरे एकदम सब दुष्ट हाथ के इनका संग ना मार खाए बिना खराब भाग गए सब। पहले सुना बाबू, हाउ मोटका भाई एकदम साड़ हो चला जाते हैं, बुढ़ा के कहियो टपक ना पड़े, फिर पतलू भाई एक दिन ना टपक पड़े, ई खातिर कहते बियाह शादी कराई दे, हम उसे काम ना करे पड़े। और का? देखा सरपंच जी, फैसला यही करा। हाँ। हमार मान ला शादी होई के बाटे ही है। आप तो कहीं ली नहीं। अब आ यही न कुछ दिन रही है। तू जवन है इनका सब बियाह हम 1-2 साल में कराई देबे। करे हे, 1-2 साल में बियाह हो जाए तो हमके सही रहे। 1 साल में ना करवाई, हम बताई बात साफ। तो ससुर इतना पैसा हम गाड़ के ना रखे, कमाता ना याद गया। गाड़ ना खेतवा बेच देना। ए भाई, ये है बियाह करबा ठीक रहे ना? बाबू, अब की महीना पार हो चाहे बस। का करबे तब ना पार होइत है? ओहे में शादी करब हम। हे, हे बाबू, हे, हे के है? हेंगा चिंता ही ना आई। का चिन्हबू? घरे में घुसी रहत हमेशा। बाहरे निकलत तब तो जाना। हमसे कुकुर ना आई, जौन गली गली लुक लुक आवे। कलूटक बाबू हन का? हाँ, हाँ, सही हाँ, बात। हमारे बाबू हैं, का करबू? का करबू? अखी निकाल ले बाबा। हे, हे, हमार बोल जिन कहा था। बता देता है। इन्हार, इन्हार चार मिली दोस्त हन, हमार ये एक बिटिया बाटे, ये सही बाटे, ये ज्यादा बोलत ना आई। अच्छा, एक दाएं बोल दिखाई तो। हाँ बुढ़ऊ, हम सीखे। हाँ। हमारे कंटा भाई बियाह नहीं कर पाए। भले, देखा, भले बुढ़ऊ, कितनी भले। बढ़िया बिटिया बात है। तहूँ ऐसन बोल बिटिया, तो ओकर अब चिज्जी उज्जी ना देवाऊ हम। जिन दिया। चिज्जी दे दे, लड़कियन बहकाए है। सरपंच जी, फैसला का होत बे का पहले निर्णय करें। फैसला बतावा, लड़कियन बियाह दुनू करबा? हाँ, हम कह देबे। कितना दिन हम करबा? 1 साल बाद हम कह देबे। 1 साल बाद? हाँ। 1 साल बाद कह देही कहा 1 साल सरपंच जी से न रह जाइए, बताए थे। अरे, अब बर्दाश्त करा, आज तो कुछ लिया ही नहीं है ना, अब छोड़, छोड़ दे। ऊंच नीच हो जाए ना, तब जिन कहीं हमसे। ऊंच नीच हो जाए, जिम्मेदार अब होई। हे भैया, हे, हे। आ जाते हैं। रतियो से इतना इनका लेके ना, कतौ हुर्री। हाँ। अरे ससुर, कहाँ ले जे महतारी लेके भागवा सारे, तो दलेद्दा सारे कोढ़ी पैदा भा, हमरे कोखी में बैठा वाला दो मिनट। ऐसन कवन महतारी गाँव है, पूरा महतारी लगी जाइए, तू लेके हुआ बतिया के। एकदम से सब पागल भएन का, इनसे बियाह भा बाटे, सेनुर पहिरे आएन, पगलेन टू। कहाँ, कहाँ बियाह हवा केहू के सामने में? देख ला, देख ला, दिखात बा कि नहीं? अकेला अपने टीक के चली आए, अब कौन भरोसा? हे बाबू, देख ले। हे बाबू, सुना, रसगुल्ला खाबा? अब भाई मारे तो होगा ना, सही हो जा जाबू। हे, हे बुढ़ऊ तो खातिर एक चीज लाई, बताई? ए, हम बुढ़ऊ है। कुछ दिन बताओ। हम सरपंच से बुढ़ऊ कहता हूँ। हाँ, वही। पंच हो, पंच। आई देख ले, ऐसा चिबिल्ली, चिबिल्ली ऐसा सहिन बोलत आहत गई, इनकर लाजो डर नाई लागत बाटे। जवन हमार बाबू खात हन का 2 रुपया ला पंचवा। हाँ। पंच सर। पंच सर जवन कहत हैं। हे? हाँ। आ, उहे बा खा ले। हे या। ठीक है। अपने बाबू खिया दे, अपने बाबू खिया दे। बाबू आ बाबा। अब भाई मारे तो हमरा खाते हट गया। शादी खुशी में खिया दी है। हाँ बाबू, छेना खा, मुंह में हट गया कहा तही। सरपंच जी देखा, तू जा अपने घरे, हम इन्हन बियाह करा देबे, और मलकिया जी ना है हमरे घरे, ठीक बा? चला हे, चला अंदर चल जाए। बाबू, हाँ। अब हम जाते घूमे। हाँ, जा घूमा सारे, जा घूमा, जा तोका घुमाए के बाहर। अरे उठाओ बा। चला सरपंच जी। जा उठा। अरे मोरे माई, गजब। चला, आवा। चला। चला, अब तोहर सब बियाह एक साल में होइए कहे हैं।